यह कहानी, जो कि सिरिया गांव की है, एक सच्ची घटना पर आधारित है, किंतु इसके सभी पात्र काल्पनिक हैं। इसमें कई ऐसे दृश्य हैं जो आपको विचलित कर सकते हैं, इसलिए जब भी देखें, दिल थाम के देखें। कहो गुरु, ये आसमान में इतना तारा कहाँ से आ जाता है? अरे, जो लोग मरते हैं ना, वो ऊपर जाकर तारे बन जाते हैं, फिर टिमटिमाने लगते हैं। और वो देखो, जो ज़्यादा सबसे चमक रही है ना, वो लगता है अपनी भैंसिया है कल वाली, जो मरी थी। और मुझे लगता है पड़उआ के याद कर रही है क्या? नहीं गुरु, हमका लागत है उ पड़िवा से ज्यादा तोहका याद करत है। हमका काहे बे? अरे, सुबह होता ही मान चारा डलाई, गोबर कछाई, पानी डलाई, नादे लगाई। तोहई त करत रहे, तोहई नहीं याद करे, तब किसको याद करे उ? ए बुड़बक, उ भोसड़ी दिन भर रात भर चें चें चें, न सोवे दे न खाए दे, कुछ भी करे न दे। कहो गुरु, जब ई तारा टूटत है तब का होत है? बड़े बुजुर्ग कहत हैं कि एक शैतानी रात होत है। शैतानी रात मतलब? मतलब यही कि जिस दिन तारा टूटत है, उस दिन जमीन पे मुँहचुथवा आ जात है। काश वो दिन कभी ना आवत। लो गुरु, वो दिन भी आ गया। वो देखो, आसमान में तारा टूटत है, लगता है मुँहचुथवा आ गया। अरे बाप रे, भाग, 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 भाग। ए पहलादवा, इधर आओ। हाँ चचा, आ रहे हैं। का पहलाद, काल कैसन शोर होत रहा रतिया में? कोनो चोर ओर आए रहा का? चोर नहीं चचा, चोर से भी बड़ा बवाल आई हुआ है। अरे हैं, चोर से भी बड़ा बवाल? मतलब? अरे चचा, फिर से वो गोला के लोग ही गोला पा गवा है। कल रात को तारा टूटा था ना। बचवा, झूठ मत बोलो, वो अपने आँखी से देखे रहे तारा टूटा। अरे चचा, काल हमही का, काल पूरा गउँवा देखे रहा। और सरकारी स्कूलिया पे जहाज उतरी रही, कल्लू क बहुरिया देखे रही अपने आँखी से। और हाँ चचा, पूरे गांव में हल्ला होइ गवा है कि गांव में मुँहचुथवा आई गवा है। और हाँ चचा, अबहीं तक महेश पतोहिया दरवाजे नाहीं खोले बा। गांव में बड़ बुजुर्ग आदमी आपई हैं, आपई कुछ उपाय बताओ, नहीं तो बाहरे सोए में दुश्वार हो जाए। हमें सबको तुहे नहीं पता ससुरा दिखत कैसन है। अरे चचा, तो सब कुछ देखे हैं, पहले ई बताओ चचा, उ दिखत कैसन है? देखे में बहुत बड़ा शैतान लगत है, जेकर बड़ा बड़ा नाखून होत है, उनमें जहर लगा रहत है, और जे जे छते पे सोवत है, ओकर मुंह नोच लेत है। जब हम छोट का रहे, बगल वाले गांव में एक लड़किया के मुंह नोचे रहा, इतना बड़ा बड़ा भिड़ुला पड़ा रहे। बहुत वैद्य चिकित्सक आए, लेकिन बचाए नहीं पाए। अरे चचा, ई भागे कैसे तब? अगली बार पाँच जने के मुंह नोचे रहा, तब भाग रहा। अब इस बार देखे का का करत। अरे चचा, रतिया कहाँ बीते, ऊपर से इतना गर्मी बा और सरवा लाइनियो काटे था। रात में कुछ लोग सोवे, कुछ लोग पहरा दे। हम सब अपने लड़कई में ऐसे जान बचाए रहे। है, सुनत है रे? का हउ, का चिल्लात है? सुनत है कब्बे से, बहिर नाहीं है। अगर सुनत है तो एक लोटा पानी लेके आओ। ये पियाई थे नगद कम मर गया, उन्हों का कमाई के मर्जी नहीं न रखते हैं हम सब। आज इनके पियाई थे पनिये, आज आए हम कमाई के बड़ा न हीरो बना है। ले, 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 आई है लुक लुकाई ना, मर गया हम लोग नहीं के। थोड़ा ढेर गरमाबू, सवेरे सवेरे मूड खराब कर दे, जा, पुजारा। कर गया ऊपर, आई के लुक लुका के मर गया नो, आई गए हैं। मीटिंग चलत रहा। बड़ा मीटिंग मीटिंग खेलत है, बड़का था बह, प्रधान बह है, मीटिंग मीटिंग मीटिंग, करा मीटिंग हो जाए के, करा। तू तो बहुत बड़ा पंचायत थाना थू, हम तो कुछ ना बोली। हम पंचायत थाने हैं बढ़िया नो, पंचायत हम थाने हैं। आज तो इनका कपाड़ा छोड़ दे भाई। होइत है। के लाखों धरती डोला गी, हाँ। ए, सुरती तनी बढ़ाई दे। अरे मैया। कहो यार मुकादम, चुनौती उनौती बा? अरे यार खलीफा भाई, का बताई, ओ दिन ना यार मनोजवा निकला रहा गाँव में, चुनवा चुनौती हो गया यार, इहो हथवा चली, का बताई यार, बहुत तकलीफ बा। मुकादम यार, ना चुनौती हो तो पुड़ियो दे दे यार, अबहीं देखे है जेबो में डाले है, का करे मजाक करत है, दे दे ना, तोहर कम हो जाए। देख ले है, बनावे लगे बढ़ाई दे यार, पहले 2 रुपये मिलते रहे, 5 रुपये मिले लगे। ले हो, मुकादम। अरे गाँव त मोचो आई गवा बा है, आज सबके पहरा देबे, ठीक बा कि ना? ठीक बा, हाँ, ठीक बा। सब जने चल जाओ। हाँ यार। और रात भर जागो, पहरा दे। जागत रहो गाँव वाले, जागत रहो। जागत रहो, जागत रहो। जागत रहो गाँव वाले, जागत रहो। जागत रहो, जागत रहो। जागत रहो गाँव वाले, जागत रहो। जागत रहो। जागत रहो गाँव वाले, जागत रहो। मोचतवा के रात में मार दिया जाए साथ में। मोचतवा के रात में मार दिया जाए साथ में। मोचतवा के रात में मार दिया जाए साथ में। मोचतवा के रात में मार दिया जाए साथ में। कहो यार प्रहलाद, हमें सबके परेशान करबे करेस करेस, लेकिन चाचा अरे सही कहा। बताओ, हम सब का है जे चाचा सरपंच होई, चाचा ना थाम पाएन। हमें डरवा दे। सुनो, सुनो, एक काम करे, कुछ लोग इधर चले, हाँ। उधर, लेकिन आज छोड़े ना बा। छोड़े ना। अरे अच्छा, अरे अच्छा। हाँ, मोचतवा देखे। कहाँ? खेतवा में। कैसन रहा? अरे अच्छा, अरे हथवा में खिट कनिका ले रहा, टिमटिमात रहा। हाँ। और हथवा में बोतल ले रहा, हमें लागत जेके मारे ओकर खून भर के मिला यार। अच्छा। अब तू ही बताओ चाचा, अब का किया जाए? उ तो ससुरा हमरे सबके ढूंढत है यार। सब जने चाकू बल्लम लेके चला जा। सही कहत हेर के मारे। चचा, लेकिन तोही सबसे आगे रहबे। हम काहे? काहे कि चचा, तू ही सबसे बड़ बुजुर्ग आदमी है और तोहे मोचोथा के बारे में पता बा है। अबे हम सब पकड़ाई जाब, कुछ ऊंच नीच पकड़ाई जाए, वो दिक्कत हो जाए। हम कोनो मोचोथवा पकड़े के ट्रेनिंग ले है क्या? हमार उतरानी शरीर बा, अबे कतौ गिर भराई जाई तब। अरे का चचा, पूरा गांव जानत है कि तू भूते से लड़त है, नाई डरत है। भूत तोसे सुरती मांगे रहा, तू ओसे अपन गेहूं कटवाए रहे, और भूतन संगे तू पहलवानी लड़त है वहाँ नदी के किनारे। हम जानत है, पूरा गांव जानता है, तू मोचोथवा ले आते, तू ऐसे ककौरी में काचे तनी पकड़ ले, हमने सारे को के पिछवा टंगिया से घसा लिया इधर। ठीक बा, तू सब पिछवा ही रहे हमरे। ठीक बा चचा, चलो। अरे का चचा, कैसन ताकत है, बार बार पछवा डरात है का? अरे नाही बचवा, बस तोहे सबके देखत है, तू सब ना डरात है। हाँ, हाँ, उ तो देखात बा चचा, के डराता उ के नाई। और तनी जल्दी चले, नहीं तू भाग जात का घंटा पकड़े बा हमार। चला जल्दी। पर दे तो हम मजाक करते हैं। अरे चा, हाय वे का यार, वह देखा यार तनी। हाँ, सही कहत है। देखा टिमटिमाता, पटलवा में लगा खून भरे बा है। हाँ, सही कहत है चचा। चला, चला, देखा सारे के। चले जल्दी। दौड़ाओ, दौड़ाओ सारे के। दौड़ावा देखा, तू हट जाओ, तू हट जा, तू हट जाओ, हट जा तू। चचा, आप आगे आगे चले थे। ओ, हम हेर सावत है। अरे चचा, उठे, उठे, गिर गया का? पकड़ रे, हे, पकड़, पकड़, बुलवा, चचा, पकड़, चचा, चल। ये सरवा लाइटियो बिगड़ रहा, आजे लुक लुकाई रहा। हे भगवान, आज बचाई ले, आज बचाई ले, लाइटियो ही धोखा दे देते, आज बचाई ले बस। मार भोसड़ी वाले के, मार भोसड़ी वाले। भोसड़ी वाले कौन है? मारत है, मारत कौन है? बकुलवा। अरे, ई त बकुलवा है। अरे, बकुलवा सही है। भोसड़ी वाले। तो हे गाइस, वीडियो कैसा लगा? उम्मीद करता हूँ वीडियो अच्छा लगा होगा। अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक कर दे और चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दे। और हाँ, आपका जो बेस्ट सीन हो वो कमेंट में ज़रूर बताएं।